हेलो, हाँ ठेकेदार, आवत है, पेड़वा देख लेता हूँ। हाँ, आवा, बगिया में बाटी, आवा जल्दी। हाँ भाई। हाँ भैया, ये आटे पेड़वा देखा। पेड़ बहुत बड़वार बाटे यार। कितना मांगत है? एका मांगत है 35,000 रुपये। कम बेसी कइ ले, लइ ले पेड़वा। अरे कितना कम करी यार? लइ ले, 30,000 लइ। 30,000 ना, 35,000 ले भैया। बुलाइ ली मनई फिर? बुला ले, बुला। चल। का हो? का हो? ये पेड़वा का दिखावत है? अरे पेड़वा बेचत है और का दिखाई तो पेड़वा बाटे बेचत है? और का? हैं? बाप, बाप पूरा बेच के गांजा के भाव दारू पी ले गया। ये बाप रे। यहाँ बेचे तू? कहाँ तो आ पेड़ है? इसे हाथ जिन लगाया। काहे? तू ऐसे ठेकेदार है। हाँ। अगर तोहार भलमनसाहा चाहत हो ना, एक पेड़ हाथ जिन लगाया ना, हाथ काट ले, ठीक है? तो भैया? एमा परिवार इनका समझ ले भाई। थोड़ा सा निकल यहाँ से। पेड़ तोड़ा ले गया है ना, काम सब समझ ले, तब बताया। सुन ले। होश में हो गया यार। काहे होश में हो गया? हमका पेड़ मार आटे बताओ था तू। कहाँ रही? हाँ। आय? हाँ, बाप सब बेच रहे, ठीक है? कहाँ बेचे से? तो दे ठेर के। तो बता देता ही। गरियावा जी। हम कहा था ही, तो हमसे तो होश में, होश में तू। दुकान के ही मार दे, भैया, डाल ले तो काम। अब है। भाई, तो बचाए ला तो क्या? क्या भाई, क्या बचाए? हाँ? के लड़त है यार तू सबे? हैं? काका का समझाए ले है। का बा हो, बहुत पूरे गर्मी हो गई है, तो दूसरे ने कहा। काका जान ले, हमार पेड़ बताओ, बेच लेता है। हाँ? पेड़ कहाँ था? हमारे आटे कहाँ था? अपन आटे। काका का हम, इधर समझाओ। अरे सबे क्या बहुत गर्मी हो गई है? नहीं, ये बहुत दूर हो गया। रुक जा, रुक के। हमार पेड़ ससुर ने लाए हैं बेचई। बहुत गर्मी हो गई बा दोनों जने की। कैसे तोहार पेड़ है? हम कहा था तू अरे यार, रह गया एक मिनट। हाँ। समझाई पहले, का बात है, बताओ। काका, ये हमरे बाबू के पेड़ है, कहा था हमरे बाबू काटे। एक काम बेचे आए, मना करता हमका। अरे बाप से सार ले रहा 50,000 रुपये। और जानता है, ये मौका है बिटवा, पेल के सारे को मारा, जोन हो थाने में मार, पहचान है सारे को हम समझ ले। रुका एक मिनट। वो करेंट की पड़े हमको। का बात है? वो तो कहत बा सार पैसवन दे, चाप को मारा। इनका आज हम तिंगार दी, काका जान ले। पेल के मारा, गोड़ हाथ तोड़ डाव, गुरियो के छटक जाए। बस काका। थाना पर हमार पहचान है, पेला सारे हम जा। झगड़ा जिन कर जाए, ठीक है? तू पहले बात बता दे, का कहे तू? तो का सवाल, तो का हम पेड़ हमारे खानदान चाहिए था।